आपन पैसा ले। रुक भैया, हम आपन पैसा ले, बाबू आपन ले। तू कहाँ दे रहा पैसा? पूछा कहाँ दे? जब तू ना गए चेक कर। पूछा इतना पैसा दे रहा तू इनका? अरे तने बुरा सुटका, चारी ला, चारी ला। मुड़िया के बाहर बता। अरे ये डाडा, डाडा। चरी नाई पावत यहाँ, अरे। ये ना हो, से बोकरी लइका आइ गए ना, अपन आपन ही मिलाइ दी। हे। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। चल, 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 मुड़िया ना, लाठी घुमिया ना, मार लाठी सुट के कठिया पर, समझू नहीं? अरे डाडा, डाडा, हाँ, अरे, बेझर, अरे, हम दाबे, चले ना, चले, चले, चले। अरे डाडा, डाडा, मुड़िया, मुड़िया का उठा, देखा ना रे, इधर चल, चल, चल ले, चल ले। अरे, का हमका देखा दिया, चल ले। अरे डाडा, डाडा, एकी, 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 ओकी। ओ ना ससुर है, ना पढ़ा लिखा है, ना दू चार ठो बोकरी और देवाई दे। चलन चरावे यहाँ, साल भर में छिना दू तीन ठो बोकरे बिचाए। हाँ? अरे डाडा, डाडा। यहाँ चली आओ, यहाँ चली आओ, हुआँ। अच्छा, अच्छा। लेबा दू ठी बकरी जियाई बचवा, लेबा दू ठी बकरी। का गनवा सुनत जा, खनवा खा। सुनत जा, तुसे बुंगा। मुँह उठा उठा के ये खजुआ, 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 हाँ। ई का करता रे? चल ले। ऐसे से ना करा। लेबा दू ठी बकरी जियाई बचवा, साल भरे में दुई बेरी बियाई बचवा। लेबा दू ठी बकरी जियाई बचवा। अरे ये जना हम बिरहा गावत है, मुड़ी उठा उठा देखत या। तुम ना जाने, ये ऐसा पता। चल ले, चल ले, चल ले। बोकरवा, ए, करीबा, ए, चिटका बरहिया। अरे डाडा, डाडा, हंस, अरे, ए, इधर सुन, चल ले, चल ले, काहे बड़े हमार मूड खराब कर दे, मूड गरमा बाटे तुम ठंडी में, आ? चल ले जा, ना हम कसम बानी जे गोरुआया में बेमियाबे करबू। हाँ, अरे डाडा, डाडा। अरे डाडा, डाडा। चल, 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 हम बैठा तो से हम जाए ना दे, हाँ? हम जाए ना दे, जाए ना दे तो से, इन चला, चल ले जा। अरे डाडा, डाडा। आवा आज उन्हों गाँव पढ़ाई लिखाई बहुत पढ़ लिख के कलेक्टर बनवाए दिया आज उनका। देखा न, सब लड़कियाँ भैंस भैंसा चरावत है। हाँ, इन्हों दू ढेलन बकरी चरावे ससुर। अरे डाडा, डाडा। अरे डाडा, चल, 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 चल। मुड़े चल, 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 चल रे। अरे डाडा। ये खांसी से परेशान है, सिस्टम में खराब बाटे, का बताई। अरे, हाँ, चल। अरे, ओ, की ना रे? चल, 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 चल। चल, चल, चल। अरे डाडा, डाडा। तू अपने बताओ, इनका मरवा छोड़ो मार। अरे मार। बाबू को बताओ, आज इनका मरवा छोड़ो। अरे, बाबू। अबे क्यों जा? अब पुलिया के अंदर जा। अरे मेरी, हाँ, पुलिया। कौन हम घुसे? हाँ, इन नाले में घुसब। अबे, अबे, बाबू! अरे डाडा, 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 खा, खा। अरे बाबू! अरे, उठा, उठा। अरे, अरे, बाबू, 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 अब करो ये। चुप। हाँ। अब नहीं बोल रहे। ओ, लंबो आवा सार, माँ कापी किताब चुराइ ले। लंबो आवा? हाँ। अरे, नौकरा लड़का आगे बैठा रहे। अब बैठा रहे गुरुजी। गुरुजी, कहाँ का रहा है? मुत्ती का रहा है। ये दादा, दादा। चलो रे, काट रे। दूध बुकाए, दूध बुकाए, ले ले, साल में दुइ बार बियाए। हाँ, बियाए, ये बात बियाए। कापी चुराए। अरे दादा, दादा, कापी चुराए ले सारे। लेबा दूठी बोकरी जियाई ए बचवा, साल भरे में दुई बेरी बियाई ए बचवा। दाने लौकत मा का पेड़ बा? कहाँ बाटा लखपड़वा? हमरे पीछे पीछे आए बा, सब गहुआ खेत में पहुँचा हुए। गहुआ खेत में? हाँ। चला यार, उनका बेटा हम ना मारे लाठी से गाँठी फूटी ना, हमहू डाटा ना। चला। चला। चला यार। आओ। ए, टुन्ना टुन्ना में चल लिया रे। ये कर रहे। ना, हम बहुत बेचू न मूड़ी आदमी आई हम, समझे ना इस। बाबू बेच देता ना का? हाँ? एक ही बेच देता। हाँ बेटा, अब बेच दे, जाए तो पैसा को उड़ाई देला ना, इधर। बेच दे। हाँ। चला बतावर, चला। हाँ, मार के ना लाठी मारब। अरे दादा, दादा। आवा। दादा। चला आज मिल गया। ए, क्या दादा। हो? हाँ दादा। का हो? का? तू हमारे लौंडा का बे कापी कलम चोराइ लिहे रहे, सुने? अरे दादा, तू हमसे काहे कहा था, तोरे लौंडा कापी कलम चोराइ लिहे? पूछा पहले, स्कूल आवत ही है? स्कूल आवत है? हाँ। अबे आज बना, आज का तू कापी कलम चोराइ लिया, रो अरे दादा, कुछ नहीं, कापी कलम चोराए नहीं, पढ़ाई नहीं, एक नंबर चोर भी। अरे हाँ, दादा, तो चोरी करत है। और हमका चोरी बतावत है ने। हाँ? अरे दादा, दादा। इनसे पूछे कई दिन स्कूल गए ने? कई दिन गए ना? अरे और सुना दादा, यहो बताई। हाँ। स्कूल के पीछे जो पुलिया पुरानी वाली, हाँ, हाँ, हाँ। वो सार लड़के सवेरे जाए वहीं गोली खेले। अरे दादा, दादा, ए बेटा, इधर आवा, तबन का तू लेट कहाँ होत है? और पूछा अगर नहीं दादा यकीन हो तो चंटू भैया आवत है, तो पूछाई देबे हम। अरे नहीं, तू जा आवत है ना, ऐसे मिलबे हुई, पूछ ले। नहीं, आवत, आवत। हाँ। ए, चंटू, हाँ, बुलाई, हाँ, भैया। हाँ, हाँ, हाँ। इधर आवा भैया। हाँ। इतना ना घमंड यार, तन खोल ना आवा, या आवा। अरे बोले हटा नहीं। हट। हाँ। एन कहा था है? अरे अब संभाल यार। हाँ, हाँ, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। अरे, ए, दादा जिन ऐठा मुंडी असन। हाँ। एन कहा तहन, हमार लौंडा चोर है। हाँ, लौंडा चोर एक नंबर के बा। ए, जाओ, जाओ, भाई, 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 मोटे का। का हो? ओका कहा था तो कभी जा बेटे? हाँ, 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 हाँ। एक नंबर चोर है। हाँ। और सुना, अद्दा हम और सोचे था, यहाँ आवा, यहाँ आवा। बहुत सही सज्जन लड़का बा, एक हाँ। बहुत तारीफ करता है। हाँ। हाँ, लेकिन एक दिन हम और यकीन ना जाने। हाँ, हाँ। ये गए भाई जाने। अरे सीधा सीधा बोला, ये गन वो गन। अरे हम ऐसे खड़ा हो गया। हाँ, जो बताओ, तू बताओ, हम जाए, तुम बड़े बड़े बा दुकान ना बाटे। हाँ, हाँ, हाँ। उनके खिया देखे, हाँ। 1 किलो चावल लेके एक दिन, हाँ। एक दिन 1 किलो क्या है? धान। हाँ। ये लइकान भाई जाने, वो बेचारू बुढ़ापा तौलत है और ढक्कन खोलेन। हम तो तोहार बेटवा बहुत यकीन करे, हाँ। लेकिन ए भैया कुछ का के भैया कुछ भागत होते। अरे बताएन भैया, दादा बताएन तो हमने। हाँ, कापी कलम चोराए ये जवन कहा था, सही कहा था। आज हम कहा था, सही कहा था। तोहार बेटवा एक नंबर के चोर है। अरे दादा। और साबित हुआ, साबित अबैन अबैन हो जाए, दूध पानी तुरंत। हाँ, तुरंत हो जाए, तुरंत ही। एक गड्डी नोट रखे है, हाँ। 50,000 का भैंस लेवे दे। हाँ। आप देखा के जेब में बाटे, पकड़ाई जावा। अच्छा। चेक कइला। आज तहार जेबा तोहरे का हुआ है? वाह, चेक कइला। वाह, दिखा, दिखा। चंटू भैया साथे हो ही हुआ। वाह। तू दिखा भैया। अरे ये हमका नहीं, नहीं। हो, सब साथे खड़ा है। का वो पिछवाड़ा लुका है? तू ही चेक कर, हमें चेक कर। मोबाइल लेट बा हो। हम चेक करी? ना, मोबाइल लेट है, का है? हम चेक करी? हाँ, चेक करो। अरे, हम अपन पैसा ले। रुक भैया, हम अपन पैसा ले, बाबू, अपन ले। तू कहाँ दे रहा है पैसा? पूछे कहाँ दे? जब तू चोर लगा, चेक कर। तू चाहे इतना पैसा दे रहा है, तू अब हम दे रहे हैं इतना पैसा। इससे पूछ कहाँ? हाँ, बाप बीवी सुखा खाती मरा जात बाटे। हाँ। हाँ, बेटवा चोरी खाती देखा, देखा, देखा। देख ले। का रे? अब बतावा। तो साला हमारे आँखी सामने चोरी करते, गाँव इतना हमार नाम जमार बाटे, पूछा जिन दादा। इतना अच्छा एकदम तो साल मत लौंडा चोर निकल जाता है। अब बताएं का सजा देई? हाँ? हाँ, ई में हम ना आवत है। तू निकल। हम ना आवत है। तू जा। अबे तो समझाए लो बेटवा के। हाँ, तू जा। देख ले। इधर जा। हाँ? चाहे सारे इतना चोर कैसे निकल गए रे? चोर, चोर दादा, पढ़ाऊ ना आई जात एको दिन, मारा एक, अरे यार, मारा। भाई, हम एको दिन पढ़ाई ना आई जात। का करे? चोरी का करत है? गुटखा खाए भी ना। गुटखा बीड़ी, चारिये नाई। मारा दादा, मारा एका, मारा।